राके? हाँ। जा रहू हेल्परवा के बोलैले आवा, नहीं, पहिले जा ओके मुन्नवा के बोलैले आवा, फिर जा हेल्परवा के बोलैले आवा। यार, ई मटिया पटा जा, जौन इतना मटिया रखल हो, जा जल्दी से, जा ओके बोला के लेके आवा, तब ले हम यहीं बैठा लीना ना। तुम सही से सारे, अरे सही से घरवो ना जोड़ा तने यार, हमार पहिले माटी पटाई जाई, तब सबसे सही रही। आवा यार, जल्दी से आवा। हाँ, भैया। तू यार दुनहुन जने यार कहाँ रही जाला यार, हमार मटिया ना पटाई। अरे भाई, जब पैसवा देबा तब न होई कि कितना पैसा चाहिए तुम्हें? कितना मांगे रे? कितना मांगे के बतावा? 20,000 मांगे तो आप पूरा खड़ा हो जाएंगे। 20,000 नहीं, पहिले हम तुहा सबके अथुआ देती, का कही जाला रे, एक एक क्वार्टर का दाम दे देती ला। पहिले हमार पूरा काम कइला, फिर पैसा हम तुहा सबके इकट्ठा दे देना। फिनिश चाहे, नहीं तो हमने ना। हाँ, फिनिश तब ना। तू चाहे जैसे मंगवा ले, वो पूरा ना कर फिनिश। तू यहाँ आवा, अच्छा ही बतावा हमें, जब आदमी पूरा काम करा तब ओके पैसा मिला, तो पहिले ही हम पैसा दे दे, तू भाग नहीं पहले काम करबा तब पैसा। हुआ ना मऊ काकी? हाँ। तब कितना पैसा तुम्हें चाहिए? 10,000, 20,000। हम कहा थी, 20,000। चल, 20,000। एक क्वार्टर के तुम्हारा भाई दाम देती, पहिले हमार माटी फेंकवाओ, जा पहिले अपने मिस्त्री के बोले आवा था। हाँ? कठ क्वार्टरवा बनी? क्वार्टरवा ये दो, तीन, चार, पाँच, चार, आठ रूम है। आठ रूम का अब जा, दू हेल्पर और पकड़ के लेके आवा तू सब। जा जल्दी से, राकेश। हाँ। इनकरे सबके संगे तहूँ जा, नहीं सारे अगले बार हमने जब धान लगा कर नहीं सारे पैसा ले भाग गला। का कहत है? इन्हें संगे जा, ध्यान दिया था, इन्हें का का करे बनी। पता न का कहत है, घुसुर घुसुर करत है। खाली काम उसे लगा के एक दारू का दाम दे देता, बस बात खत्म। जा पहले, ए, जा दुनों जने, दुनों जने जा, बोलैले आवा ना सबके हेल्पर। जा, तोहा सबके आज हम बतावत हिला, तू सब बहुत पैसा हमार खाई खाई के नुकसान कइले है ना। आवत हूँ तोहा सबके बतावत हिला, आवा। देखा, ये हमार खेत होला, एके निरा दिया है बढ़िया से। ठीक, ठीक। हाँ, और माटी फेंके खला। देखा, अरे यार, तो एक जने से ना फेंकाई, एक जने। का हो सेठ, का बाल? अरे यार, देखा, ये निरावे के मर्दवा नहीं तो निरा दिया सही से, और माटी फेंक दिया, ले ले अपन। पैसा कितना देबे? कितना चाहिए बोल रहा? एक दिन के 500। चला, ना, अच्छा बहुत, से बहुत। ले ले, ले। तू ला 10 रुपया के बिस्कुट खा ले, ला, तू 15 रुपया बिस्कुट खा ले। इन्हें 15 रुपया काहे देता है? अरे ज्यादा तो हम जाके टॉफी हाँ, तो हैला अपन, हैला हम काम ताम ना करब, देखा, हम दे 5 रुपया और। ए, दा तू 5 रुपया। 5 रुपया दे। चलो जा, अब तू समझा। नहीं यार, ऐसे कैसे? 5 रुपया दे। 5 रुपया टॉफी। हम दे। मर्दवा। चुप रह मर्दवा, नहीं तो झगड़ा मत करा, चला तो सुन के काल पैसा दे। तो ये के 15 रुपया काहे दे? काहे देते? एक काहे देते अपन? जा, अच्छा, जा, तो सुन के काल जब सुबेरे पैसा चला जा, जब का बिस्कुट खा ले जा, जा। काहे हम बिस्कुट खाए, 10 रुपया मिला ना। ये 10 रुपया का? चला, मालिक बोलावत है। कितना बिदा? नौकर बिदा हुआ। छोड़ा मर्दवा। चच्चा, मुँह से चच्चा, 10 रुपया मिला, बिस्कुट खा लिया, बिस्कुट, चला। अब मालिक बोले ले। हम अन्नक तक खियाया जा ले। चला, चला। बस, बस, तुम्हारे बुला लिया बे। का बाल मालिक, का बाल? बस, बस, तू ही सबसे कामा रहा ले। मुन्नवा कहाँ गल? वो, अरे, ई भाग गया। मुँह से चच्चा, मुँह से चच्चा, मुँह से चच्चा करल, नहीं, मुँह से चच्चा करल, बंसु के यहाँ बिस्कुट आने, हम दे पैसा 10 रुपया। बिस्कुट मंगाओ थे का बंसु के यहाँ से? हाँ, हम सब जने खा जाई। हाँ, पहले काम का बात सुन, अब रुक जो। बिस्कुट सब ले खाया कुल मिला। ए, ए, गोलू, ये हमार पूरा घर पाटा को ना। अरे घर का नहीं पटाई जाई तब घरो बनी। अरे का घर में, घरो पाट ना, वही संगे संगे तहूँ पाट दे। अरे, हमें पटबे? तब पगरिया तोड़ के देई। तू ही देवा जब नहीं, पगार लेवे के रही तब तो खन के निकाल ले। सुन तब, अब हम तोके बतावत ही। हाँ। जौने दिन तई माटी पाट देबे, वही दिन तोके एक क्वार्टर मिली। कहिया से लगी? काहे हमन लोग पाटब त हमन लोग के देबा एक ठे? हाँ। कहिया से लगी तब? काम लगी काली से, सब जने जा नाश्ता पास्ता कइला, चला। हाँ? हाँ, पैसवा देबा तब ना करम। 10 रुपया तोके मिलल, 15 रुपया ओके मिलल, कुल मिला पैसा पहिले। नहीं, 15 रुपया एके, 10 रुपया हमें बिस्कुट आदमी दा भेजले। हाँ, तो देख, चल पहिले तोने दुकानी पे लिया के चली, चल तोने के का क्वार्टर के दाम कुलहन के दिया है, बाबूजी जान ले, परसों तक ले हमार काम पूरा फाइनल हो जाए। पाट देबे ना? तो हम पाट देब, टेंशन ना पटले तोके हम पाटब, कुलहिन के पाटब। चल, चल, चल।